जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर। ए भैया, मुटेरे दलाल। का हो चाचा? एक ठे मैं साइकिल चाहत रहा, देवाई देता। चाचा, तनी नहाए धोए लेई, पूजा पाठ कर लेई, तब चला के देवाई देब। ओ मर्दे दलालवो, नहाए धोए के पूजा पाठ कर तब जाए ने कामे पे। अरे देखा, हमार देवी देवता है, उन्हें मना लेब तब हम घर से निकलब। ठीक, हम बैठा थई, नहा ले तब चला। ठीक चाचा। अरे बाप रे बाप, तो बहुत फरक है। ए चाचा। का हो मुटेरे दलाल? चला तुम्हें पहले साइकिलिया खरीद दे, ओकरे बाद नहाब। काहे ना नहाया? पनिया ढेर ठरत है। बस, कुल भक्ति निकल गई तोहार। कपड़ा वहीं काट ही चलते। जा पहन के आओ जल्दी से। कितने के साइकिलिया लेबे चाचा? अरे बढ़िया ठीक ठाक रही साइकिलिया, 500-600 रुपया दे दे। कौन मतलब 500-600 साइकिल आई? पुरानी साइकिल और कितने का आई मर्दवा? बे, मतलब ऐसे बढ़िया तो नहीं ले ले। नहीं लेवे के रहा तो तोहे का करे तेल लगाई? हम दुकानी पर से ना जाए कसाई ले नई साइकिल। ए झिंगन भाई। का मुटेरे? अरे है तोहरे साइकिलिया बड़े हम गाहकी लाए हैं। गाहकी लेके आए हैं? हाँ। बड़ा बढ़िया करे, नहीं तो हम ले जाते कबाड़े में बेचे। देखा संजोग बड़ा बढ़िया रहा, हम लोग आए, कै रुपया लेबे? 1000 दे दा। 1000? हाँ। देखा न तोहार न हमार लेवे का नहीं, 500 रुपया ले ला। 600 रुपया तो हमें कबाड़वे में देता, हम तो ले जाती कबाड़वे में दे दे। हला 600 रुपया हम ही से ले ला, दुअरवे हम दे देते, का करे कबाड़े में ले जाबे? ले जा भैया। चला, जय राम। जय राम, जय राम मुटेरे। ए चाचा। का है? तू चला साइकिलिया ले, तनकी झिंगन भाई से मैं काम में मिल के आवत है। ठीक हो। ए झिंगन भाई। का हो? तोहार साइकिलिया बेचवाए, हमार कमीशनवा दे दे। हट मर्दो, अच्छा तो साइकिल बेचवा कौन कमीशन दे दी? तो रहा, हम साइकिलिया वापस करवा दे सही। हला ले, अच्छा, 100 रुपया वाला पी ले है। अरे पिए तो चाहिए, और का चाहिए हमें? अब चली नहाए ली, अब तो पनिया गरमाई होई। अरे का ये झिंगन भाई, कहाँ जात है यार? मुटेरे भाई, जात है सिलेंडर भरावे, जौन साइकिलिया बेचे रहे, 500 रुपया बचा बा, वही भराई। अरे मतलब 500 रुपया में कहाँ भराई? हमरे परिचय के जनी हन, चला तोहार 300 भरवा दे। चला भरवा दे मुटेरे भाई। रुका, कपड़ा पहन ले, चलत है। पहन ले। ए जुगनू भैया, जुगनू भैया हो। का हो मुटेरे? अरे नेट सिलेंडर चाहिए, दे दे तो भरल। ठीक बाटे, दा भैया सिलेंडर बा। ओ मर्दवा, इतना बढ़िया इनका घर बा, सिलेंडर बेचे ले। ला भैया। इनका 300 रुपया का सिलेंडर ले चला। ले भैया। का हो झिंगन, कहाँ? उ चाचा मुटेरे दलाल खतम होइगेन, उन्हीं के यहाँ जात रहे। मुटेरे दलाल खतम होइगेन? हाँ। कैसे खतम होइगेन भैया? बड़ा निक मनई रहन। चल हमहू चल चली। चला। झिंगन मुटेड़वा मर भले गए, लेकिन सारा रहा बड़ा निक मनई। अबहीं तोहार वाली साइकिल देखा, मैं देवाए रहा। अरे चाचा, साइकिलिया छोड़ा, अबहीं 1 घंटा पहले मैं सिलेंडर देवाए हैं। का भल चाचा? देखा थे मुटेड़े मरियन। मरियन? हाँ। अरे चाचा, हम तो 5 लाख रुपया लेके आ रहे, हमें गाड़ी लेवे के रहा, अब कैसे गाड़ी लेबे? चला पहले गड़िया देवा जाई। अरे मुटेड़वा सार मरे के बाद दलाली करे बदे तैयार बा। चलो भैया, चलो। जा भैया जा, देवाई दे तो है।